ठीक है, नमस्ते। मैडम जी, तार बहिन है? तार बहिन है? हाँ, हमार बहिन है। कही चलो आज हम भी चलते हैं, तुम्हारे बच्चों को देख लेते हैं, कितना तेज है पढ़ने में, बोलने में। तो हम कहा चलो, आओ, बैठो, बैठ जाओ। यही सब हुआ स्कूल के बच्चे। वो हग्गन है, उनका नाम हग्गन है, वो अकेले बैठा है। सब लोग आए हो? Yes ma'am. Ma'am, एक लोग नहीं आए। क्यों लेट आ रहे हो? खाना खाने में देर हो गई? मैम, एक लोग नहीं आए हैं। कौन नहीं आया है? मैम, करमवीर। अच्छा, करमवीर नहीं आए हैं? हाँ मैम। अच्छा, अच्छा। चलो सब लोग, जैसे मान लो कि आज सब लोग ना अंताक्षरी। ठीक। Yes ma'am. पहले हम। हाँ, जो किताब में कविता है, यस मैम। उसी में से एक एक करके, जैसे हुआ सबेरा चिड़िया बोली, सब बच्चों ने आंखें खोली। आंखें खोली। हाँ, खोली, हाँ। ला से फिर दूसरा बच्चा कहेगा, चलो किसको, चलो कौन पहले बोले, चलो। पहले हग्गन कभी। अरे हग्गन को बैठे रहेगा, पहले तुम बोल, चलो शुरू करो। मैडम जी, नहीं याद है। नहीं याद है? अब सबसे तेज हो बोलने में, याद नहीं है? चलो, चलो तुम आनंद, तुम शुरू करो। मैम, गाना गाना है? गाना नहीं, अच्छा गाने ही गाओ, गाने हम ही गाओ। गाएंगे मैम। हाँ, गाओ। राजा मोरा कोरा के सुता। चलो, तो अंताक्षरी जैसे मान लो, अंताक्षरी जैसे मान लो। जैसे उसको अंताक्षरी। शुरू करो अंताक्षरी, ये कहो। शुरू करो अंताक्षरी, छड़ी छड़ी का नाम, बैठे बैठे क्या करना है, करना ना कुछ काम। काम। मा से, चलो आनंद, मा से बोलो। ममता के अनमोल खजाना, कबो न दिल से तेजा, धड़केला हरदम बेटा खातिर माई के करेजा, धड़केला हरदम बेटा खातिर माई के करेजा। जा से। जा से चलो, जा से चलो, तुम बोलो, जा से शुरू करो, जा से बोलो। बोलो, बोलो, बोलो। नहीं आ रहा है? चलो तो तुम निकलो, चलो तुम शुरू करो, चुलबुल तुम जा से बोलो। जा से मैम नहीं याद। तुमको भी नहीं याद है? तुमको याद है? किसी को याद नहीं है? मैम, मुझको याद है। हाँ, सुनाओ। जनीगढ़। तो ये हंस क्यों रहे? हंसते क्यों हो? हाँ। चलो, चलो, ये पढ़े आओ थे स्कूल में? हमें याद भाई। जरा जरा तुझको उठा ले गए मैं, मैडम जी बोले। चलो चुलबुली, तुम बोलो। चुलबुली, तुम बोलो। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा। गा से, चलो गा से बोलो। शुरू करो, शुरू करो, देखो ना एक दूसरे को। बोलो। मैम, नहीं याद। नहीं याद है? चलो बिट्टू, तुम सुनाओ तो गा से, कोई गाना है सुनाओ। जाए सनम जाताड़ू तो जा, अरे जाए सनम जाताड़ू तो जा। ला से। ला से। जा से, जा से, जा से। सुनाओ। जा कबूतर जा, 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 जा कबूतर। चलो बिट्टू, तुम खड़े हो, तुम डांस एक एक, जैसे मान लो गाना जैसे जा से क्या आया लास्ट में? जा आया। चलो जा से खड़े होके डांस कर दो बस इसी पर। जा से? हाँ, खड़े हो जाओ, खड़े होके। मैम, वही गाना याद आया। कौन गाना? ये वाला। अरे, जो उस दिन गा रहे थे वहाँ, जो हम डांट दिए थे, वो वाला गा दे रहे। राजा मेरे कोरा के। सैया मारेला गड़ैया में। गड़ैया मछली। हाँ, ये वाला। सैया मारेला गड़ैया में गड़ैया मछली। सैया मारेला गड़ैया में गड़ैया मछली। लुंगी पहिन के यो खूब टोइयावे। बगल से टक के मुहवा बनावे। हाँ, मैडम जी। और कर दो, एक गाने पे और कर दे, और कर अब दो। नहीं याद है, मैडम जी। कोई दूसरे गाने पे। दूसरा गाना गा। दूसरे गाने पे कर दो। मैडम जी, अब ना याद। देखो, सब आपका डांस, आपका गाना, देखो, जितने बच्चे हैं, सबको पसंद है, सबको। सबको? हाँ, किसको, सबको। किसको? सबको पसंद है, जितने लोग हैं, सबको। एक बार कर दो, कर दो, कर दो। हाँ, ऐसा बेटा अच्छा लगता है। हाँ, कर दो। कर लो बेटा। मैडम जी। हाँ। तो उनका अरे सोचना ना, जल्दी देखो, समय होने वाली है ना। हाँ। समय होने वाली है छुट्टी की। खड़े हो, खड़े हो। छुट्टी? हाँ। गाना गाओ। चलो, बोलो कोई गाना गा के। प्रेम धन धन पायो पायो, प्रेम धन धन पायो पायो। मैडम जी, ना याद है। अरे थोड़ा सा, थोड़ा सा गाओ। मैडम जी, ना याद है। हाँ। मैडम जी, याद ही नहीं ना मैडम। अरे कोनो भोजपुरी गाने पे कर दो। हाँ। भोजपुरी गाना नहीं आता? चिंटू मनीडर। चिंटू, चिंटू, तुम मनीडर हो? हाँ, मैडम जी। हाँ, तुम मनीडर हो गए, सबकी क्लास लेंगे, सब आएंगे, सबको। हाँ, अब हम जा रहे हैं, हाँ? यस, मैडम। चलो, चलो। मैडम जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। सब बच्चे नमस्ते कर लो। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। सुनाओ, कुछ भी सुनाओ, जैसे गाना आना सुनाइए, कुछ भी गाना। तुम? हकदम तुम? मैडम जी बोल के गई है। छोटा बड़ा सुनाओ। छोटा बड़ा? हाँ। छोटा बड़ा आवत है। हाँ, तो सुनाओ। कौनो गाना वाना का ना, मैम जी का अंताक्षरी खेले। मैडम जी, हम कहते ना, मैडम जी मॉनिटर बनाए थे। मॉनिटर तो अंताक्षरी मैम जी का अंताक्षरी खेला चलो। इनके मॉनिटर के बात क्यों ना माने, हाँ? के ना माने? हम ना माने। हाँ। कुछ काम। ए नंदे।